होलिया मा निकरब ना घर से हो, डर लागे रंग से। पोंछ पाँछ दिहन पंखा, गर्मी में है तो काम आई। केकर फोन हो दादा बाजेला। Hello, hello, hello. अरे चिन्हू नाई का? हैप्पी होली हो। Same to you, happy Holi, happy Holi. अरे निकरबू नाई होलिया खेलाए? आओ होली के बहाना मंगिया भर दी। बहुत मजाक ना करो, हाँ, गुस्सा लागत है। हम होली वोली मा घर से बाहर कतई नहीं निकरित। ई चढ़ा त्योहार। चलो एक दाई खेल लो तो मेर चमड़ी छोड़ाओ। अरे ऐसा ना कहा, इतना बढ़िया त्योहार है। तो जाओ खेलो ना छक्का छोर के, कौन जरूरी हम यहाँ तो खेलबो, तू तो उरो। अरे तोहरे बप्पा ना हो घर तो चला आई, पोत दी तोहरे। क्या बप्पा? बप्पा हमरे बसर में बैठा है। अच्छा बताओ का करत रहू? सही में मना एकदम नहीं लागत है, चलियो तू तो खेल लेल जात। हम वो पंखा उंखा पोछी था अपन पोछ बहन, और हम रंग पोतवा कतई नहीं आइबे। हाँ, अब नहा धोआ कितना चिकन भा है, फिर से चलो गन्हाई जाओ, और ओकरे बाद मलमल नहाओ घंटा भर, एक बट्टी साबुन ऐसे और आ जात है देही का, और आँखी छे, और देही छाल गैस। अच्छा ये बताओ का का पकवानवा में बनाए हो? हम? और का हम? बनाए ही, बनाए ही, उहे बनाए ही। उहे बनाए हो, उहे कौन चीज हुए? ये कौनो नया डिश चला है का? उहे कौन पकवान हुए? अरे उहे। फिर उहे कहू? अरे का बोलो भजिया? अरे खवैबो ना किहू। अरे तू घबराओ ना, हम लुकवा चोरा के लाके तोहे दे देब, खाई लियो। और सुनो, अब एक गड्डी कपड़ा धरे जाए तो प्रेस करे। और धरो फोन ना, हमरे बप्पा कहूँ से आवत होइहैं। और सुनो ही, हे, एक ठो बात सुनो, अभी काट्यो ना। हाँ, हाँ, का बोलो? अरे सुनो, हमें 2000 रुपया काम रहा। 2000 रुपया? तो मिलो कहूँ दे दियो, ओकर कौन बात है? अच्छा तो ठीक है। और सुनो, गोझिया ओझिया ना लायो, हाँ? घर बना रहा, खाए है, जू कचान है, भी कोई जगह नहीं होता है। अच्छा ठीक है। अच्छा काटो ना, ना तो हमरे पापा कौनो ओर से आ जाइए, जो तो फोन करे तो देख सुन लिहे तो फोन छोड़ लिहे, उनका बड़ा सक्का हो जाई। ठीक है, ठीक है, ठीक है, काटी था। अच्छा, happy Holi. Happy Holi, same to you. एक तो जब काम नहीं बरा तो और गुस्सा लागत है, इतना आमुद चली कपड़ा प्रेस करी। का रे चंपवा, हमार कपड़वा ना अभी प्रेस करे रे, कहे हन ओही में से ललकी पैंटिया प्रेस कर दे और नीलका बुसटवा। ललकी पैंटिया और हरियर का बुसटवा का, नीलका ना अपने भुलान रहा था अपन नाम। हाँ, हाँ, वह मने। करी था प्रेस, तब से कम होए तो करी था। कहाँ बैठी है? प्रेस कई दे, काम से ना डरा। बप्पा का और कोनो चीज के फिकिर नाई है, इन्हें अपन कपड़वे लत्ता देखात है। या चंपवा, तनिक पानी लाइया एक गिलास रे। आ का बप्पा, हरदम चौकासा रहा लो। अरे मने तोरे ना देखात है, वैसे हम बचपन से पानी ना कबो पियत रहन, सुखाई गा है। अच्छा पी लियो बप्पा पानी, एक ठो बात कही। हाँ, कौन बात हो रे? पहले ही बताओ, कुछ कहबो तो नहीं, लठिया से मारबो तो नहीं? अरे काहे मारब, कोनो बात बतइबे तो काहे मारब? कपड़ा लत्ता घटा हुए, उहे कहबे होबे, और नाई कियन पायल सायल घटा हुए। वो कुल नाई घटा है बप्पा, वो कुल नाई चाही हम। तब का चाही तो का? पहले बताओ, लठिया से मारबो तो नहीं? ना मारो तो बताई। कायदा ही है कहबे त। बप्पा हो, हमरे बताओ, तुमसे डरा लागत है? अरे कवन ऐसन बात कही हो जौन इतना डरात है? बता, बता, ना डरा, कुछ ना कहब। नाही बप्पा, तू कहबो जरूर, बड़ा खतरनाक लाठी तहार है। जब पतोहन के ऊपर उठा था तो हम के होई? तब जब इतना तो डरात है तो ना कुछ कहू हमसे, ना बता। लेकिन वो फोनवा में कहे रहे अपने बप्पा से खुल के कहो, नाई कहबो तो कब तक ऐसे चोरी चोरी मिला जाई। बप्पा हो, सुनो ई। कब से सुनौते तो हियो, सुने कत्ती बैठा है, सुनाओ तब ना सुनी। जौन अपने गाँव बगलिया चमनपुर गाँव नाई है? हाँ, हाँ। तो वहीं का जौन ढेलाई प्रसाद नाई है? अरे अबहिन है तो ढेलाई प्रसाद से वही गाँव में से भेटा का आई था, मने हमार पुरान दोस्त हुआ। उन्हीं के लड़कवा का हम चाहित है। ई तो का सुनावत है रे? अब का सुन के हवा होइगा बप्पा, चाहित है तो चाहित है। ई कैसे, कहाँ, कब मिले रे? बप्पा, जब उनके बाप के लगे तू हरदम मिले जाल करत हो, उनका बाप तोहरे लगे हरदम मिले आवा करत है, तो लड़कों से हमार संपर्क हो गया धीरे धीरे। अपने तो इला मिला कुकुई कढ़ाए रहत है दूसरे दूसरे गाँव से। अरे तो हम चाहे जैसे व्यवहार रखी, मिली तो का तो चाहे ही लगबी तो करे लड़का। अब बप्पा चाहित है तो चाहित है, उन्हीं से हमार बियाह करा दो। हाँ। अरे तो हम मौकवे नाई दिए तोहर बाप होई कि हम तोहर बियाह हेरी खोजी, तो अपने हेर लिहे। तो का भा बप्पा, हेर लिहन करो बगद है। अच्छा तो ठीक है, हेर खोज लिहे हो तो चुपाई मारे रहो, सखी सहेलर से केहू से अपने कुछ कहे ना जाए, हम बातचीत करब उनके घरे, ठीक है? जाब एक रोज भेटाए आइबे। एक रोज नाई बप्पा, काल है चला जाओ। गजब जमाना आइ गा है। अच्छा ठीक है, पहले ला पनिया पिया एक गिलासवा, चला जाब काल है और का। हम तो डरान रहन, सोचन बप्पा मरिहैं एक लाठी। बताओ ले, यस जुग जमाना आइ गा, अपने हेर खोज के बैठी गई। अब कयू ना दियब तो कहूँ कुछ ऊंच नीच कइ दी तो और नाक कटी, इससे अच्छा चले जाई बिहान। आजकल के लड़के बच्चे कुल अपने मन का हैं। हे छेदी काका, कहाँ जात हो? आओ बैठ लो हमरे मोटरसाइकिल पे, चलो छोड़ी आई। टोक दिहो तू। अरे हम तोहरे ही घरे जात रहन। हमरे घरे? हमरे घरे का करे जात रहे हो? अरे तोहरे दादा से भेटाए जात रहन और का करे जात रहन। लागत है तू जान के अनजान बनत हो। बुढ़वा सार टिंगड़े बोलत है। अरे छेदी काका, ऐसन बात ना है, नाई जानत रहन। चलो अच्छा, तार हेल्प कर दी ना, चलो छोड़ दी अपने घर तक। नाही, नाही, तू जाओ जहाँ जात हो। हमें तोहरे बाप से भेटाए के हम चला जा पैदल, तहार कोनो सहारा लेके जरूरत नाई है। तो बप्पा तो हमरे ना आई हैं, चला गए लखनऊ। लखनऊ? हाँ। तब ठीक है, अब दूसरे घरी उनसे बात करब। लागत है चंपा कुछ बताए दी अपने बाप से, तब भाई हमसे टेढ़ टेढ़ बोलत है। केकर फोन हो, केकर लागत है? बटनियो नाई दबात है, दबाई था, अबही नाई दबा तो। Hello, hello, hello. का यार, भुलाई गयो? अरे तू तो सोचा लो हरदम हम सत्यारे है। का करत हो? खैका बनाई था और का करी था? हे सुनो, अरे तोहरे बप्पा रही हमसे भेटान रहे हो। हाँ, तो भेटइया काहे ना जब तोहरे घरे जात रहे हो? अच्छा, तो वो हम समझ ही गए रहन ना कि तू बताए होबू। हाँ, तो मने का करी, तू ही तो कहत रहो कि बताओ, बताओ, कहिया बताइबू, तो बता दे। तो हमरे बप्पा लखनऊ चला गए रहे, बताए रहिया में से तो लौटि गए। अरे तब घर पहुँचे तब फोन नंबर लेके तोहरे बाप से बतवाने हैं। अच्छा, यानी कि हमरे बप्पा से तोहरे बप्पा बातचीत होइगा? हाँ। अरे तब कौन डर है, अब यही बात पर मिलतिउ ना हमसे तू। सुनो ई, मिले तो हम तुमसे मिलिन लेब, लेकिन 2000 रुपया ले आयो। 2000? फिर तुहा काम लाग गए? अच्छा, लइ लिहो। काम लाग गए तब तो कही था, आयो मिले तो लिहा आयो, जानो। अच्छा ठीक है। हाँ धरो, खनवा बना लिहा, बप्पा खवा दी तब हम निकली था। ठीक ठीक। हलो ना पकड़ो, चार नोट है 500-500 का। अब जल्दी से हमार तहार ब्याह हो जाए, हमरे घरे आ जाओ, अब मेरे का चोरी चोरी लुका लुका रुपया पैसा दियब हमार बंद हो जाए। काहे? तू तो ऐसन कहतो जैसे जान पड़े कि हमसे तहार ब्याह हो जाए तो तू छुट्टी पा जाबो खर्चा पानी देवस। अरे तब लगाए रहबू ना। सुनो ई, ये 2000 देबो? तब केतना, अब दुई कहे रहू तो दुई ला रहे हैं, अब हमरे ना आई है। ठीक है, अच्छा चलो, अब की 2000 सही। अब तो कुछ दिन बाद तू हमरे हो जाबू, तुहा कौन कमी रही? हाँ, हाँ, ठीक है। सुनो ई। अरे अब सुनो ई नाहीं, रुपया पैसा हाथे पकड़ा बा, कहूँ देख सुन ली, अब तू भाग जा अपने राही, हम भाग जाए अपने राही। हाँ। अच्छा ठीक है, सही कहा थी, जाओ निकल जाओ, ना कहूँ नजर पड़ जाई। वह तो कही था। लेकिन तो सुनो ई, फोनवा करा करो। हाँ, हाँ, रात में लगाए। अब यन्हे देखो, झाड़ू वाड़ू लगाओ थी। अरे हे छमिया हे। तू का करे हमरे घर आए हो? अरे देखन तहार बप्पा कहूँ यार वार हाँ, तो डोल आयन। वैसे भी हसाए तू भाव नाई देती हो, कई दिन से फोन नंबर मांगी थे, फोन नंबर वो नाई देती हो। फोन नंबर हमार तू ले लो ना, लेकिन एक शर्त पर, 2000 रुपया हमें चाहिए नाई है। 2000 रुपया में कौन बड़ी विषाक्त है, ले लियो, ले लियो, चार नोट है, 500-500 का, लेकिन नंबरवा नाई देती हो। तो ले लियो, तोहरे सिवा और क्या है हमरे आगे पीछे, ले लो नंबर हमार। हाँ, तनिक तुमसे बात करा करी तो मन लागत। सुनो ई, कहूँ तहार ब्याह गौन तो नाई तय होइगा है, तहाँ हम तुहा चाहित है और तू गोल होइ जाओ। ना, हमार ब्याह गौन अभी 2-3 साल नाई होई, तू टेंशन ना लियो। और इतना काहे तड़फत हो, गाँव में खुओ, चाहे जब भेटाई लियो। और सुनो ई, अब की भेटायो ना, तब हमें कुछ पैसा और चाही। इतना चाही तो यही लागे ले लियो, लाओ फोन पे मार दी, नंबर में दिए तू। अच्छा तो ठीक है ना, अब तुम्हारा हम नंबर दिए थे, चलो मेरे पीछे खड़ा हो, तब आप नंबर बताइए। हाँ तो जितना कहो उतना मार दे फोन पे। ठीक ठीक, अच्छा भाग जाने बप्पा हमरे कहूँ से आए पड़ी है। ठीक, लेकिन नंबरवा हमें चाही। हाँ हाँ, तू पिछोरो कलंगिया पहुँचो, हम आई के बताई दे। चट्ट से मांगो, पट्ट से दिया था पैसा ही लौंडा। एक जने हमरे यहाँ जैसे हमार ब्याहवा तय हुआ था, आई जाबू तो देवस छुट्टी पाए जाब, आई जाबू तो हैसन होई, आई जाबू तो सथवे रहब, दुनिया कानून कराना रुपया दियत का होए। का बताई, यहू लवंडक नंबर दे के बैठ गए। अभी दिन में कोचे रहा था दिन भर फोन, एक जने जौन से ब्याहवा तय भा है, और रतिया में कोचे रहा था। हे? तू यहाँ कहाँ आई गयो? मने अभी तहार हमार बियाह तय भा है, अब बप्पा हमरे देख ले तो का कही है? वह चाहत हमारे गुस्सा कुछ ठाई दिया, यहाँ कहाँ तुम्हें जरूरी रहा आवे का? तब का करी, नाई रहा इस रहा चला आयन। हे, उ कुल बाऊ है, सुनो, यह कुल मनसूबा ना हो, बियाह गौन हो जाई तब। अरे तो हथवा से तनी भर छुई तो सकी था। नहीं, नहीं, अभी कुछ नहीं। अच्छा सुनो ई, छुच्छे आयो हो, खाली हाथ के कुछ लायो हो? कुछ तो नाई लान। अरे मने जैसे कुछ पैसा कौड़ी। पैसा कौड़ी? अरे तू ऐसन जान बनत हो पैसा कौड़ी, जौन मेरे का बात कही करत हो। हाँ, हमें चाही, हमें ई ऐसन करो ना कि 2500 रुपया दे दो। यार तू ई तो बड़ी खर्चवा है, जब यह तहार हाल अबहीं से है तब तू बियाहवा के बाद कितना परेशान करबू। ई कौन मेर बोलत हो? तब आखिर कौन बेजा कही थे? अभी तू खुद सोचो कि हमार पत्नी बने वाली है उ, और तुहें समझे के चाहिए ब्याह गौन का मसला है तो हमरो लगे कुछ पैसा वैसा रहे दियो। आज से ही लागे तू कचाए गयो। अच्छा तो लियो, कितना चाही? जितना कहे ना। लियो, हलो। अच्छा, अब झट से भाग जाओ ना, नहीं तो कहूँ से बप्पा देख लिहे जो, तो जान लो हमार तहार बना काम बिगड़ जाई। अच्छा ठीक है, लेकिन तो अब मिलबू नहीं? मिल लेब कहियो समय निकाल के, काहे परेशान हो? अच्छा तो हम चली? वह तो कही था ना, समझ पावत हो। अब की खोलू हमारी फीका राखी, सोचे रहन खेलब। हाँ, घात तक आई गए आज। बताओ, लेवन से दहिजरू पुतोह से हमार बियाह हुआ था, तो वह आजो से हमार रुपया पैसा दियत डरात है। बियाह के बाद वो कौन दशा हमार करिहैं? बताओ, हमार एको काम में जू नाई लागत है, जौन मेरे को हमें मिला जात है। आजे से ही हाल है, इतना डरात है, तो बियाह के बाद का करिहैं? हमें तो हर चीज के लिए तरसाई गई हैं। अबहीं वकत है चंपा, सुधरी जाओ। अबहीं से ही हाल है उनके दियत, तो उनके डर लागत है हमें, तो बियाह के बाद एको सौक चंपा तहार नाई पूरा होई। अपने बप्पा से कह के बियाह रोको। का करत रे बहिनी चंपा, अभी माजे नाई? जात रहे हम माजे, काहे बप्पा, कोनो काम है? अरे जाई, अब दिन तारीख कुछ मुकर्रर करी, अब यार बियाहे गौने के इंतजाम करी। बप्पा अबहीं रहाई दियो। अबहीं रहाई दियो? ये का होता कहत है? हाँ, जब कहब तब। अभी हमें थोड़े समय दियो, सोचा समझे। मने अभी हम तुही स्कूल पूछ पूछ करी का? तू ही मालिक हमार होई गई हो, हाँ? अरे तो बप्पा अभी रुक जा, थोड़े समय दियो। फेन उहै बात, बियहो तू अपने आप से पसंद कइली रहो हेर के, ओकरे बाद तू अब जस जस कहबू तस तस सब करब, हाँ? कही तो बप्पा अभी हमें थोड़े समय दियो। ठीक है, तो झट्टा से तू बर्तन माज के और तनिक भर एक गिलासी काली चाह बना दे, हमार गटई खूब सियात है। ठीक है बप्पा, चहिया तो हम बनाइन दिया। बप्पो बहुत जल्दी आएगा। हाँ, अभी तक कुल तो इन्हें मनाइन दनाइन कैसो, अब ये लबलबाए के बियहवे करे लागे हालिस। अभी हम सोचब समझब करे लायक हवन से कि नहीं। हियाँ हमरे गमुक लपरवा है, फट्टा से जौन कह दी तौन मुँह मांगा चट्टा से दिया था। अब वो कन्हाई मारा था जब मांगी था। ये हलियो महारानी फोन लिहे सूतत ही, हम फोने फोन भिड़ा है, हमार फोन ना उठावत ही। हे, हे। अरे ई का, तू तो आज हमरे खटिया पे बैठ गयो। अच्छा बताओ, हम वही दिन पिछवारे खड़ा होइके फोने के इंतजार करत रहन कि तू फोनवा नंबरवा देबू, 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 देबू नाई किहियो। हम तुहे जौन पैसवा और मांग रहे हो देबे रहन, उहो नाई तू लिहियो। अरे फोन नंबरवा देती तो हम फोन पे या ना कह दिए हुए, तू काहे नंबरवा दे, तू काहे नंबरवा दे डरात हियो? अरे तो लाई लियो नंबर। अरे नंबरवा दिए होते तो हम कब्बन डारे होइत। अरे अच्छा, अब उ बात का बात है, जब नंबरवा दे तो डार दियो, लेकिन हमें हथवा में थोड़े चाहत रहा। कितना? दे दियो 2000। 2-2.5 हजार हरदम मांगे लियो। अच्छा लाई लियो। का करबू, का करे लियो पैसवा के? हमें एक ठो अंगूठी बनवावे के बा। तो कहूँ 2500 में अंगूठी बनी? कम से कम 5000, 6000। तो वतने दे दो जो हुए। तो लाई लियो। हलो, 500-500 का हुआ कुल गड्डिया। अच्छा हे सुनो ही, अब भाग जाओ ना, आज हमरे पप्पा घर ही हैं। अब कौनो वैसे उनका नजर पड़ जाए तब का होई? झलिया झोंगा में घुसरा रहा था। मनहू कहूँ सेटिंग मारे हैं का? अरे तू तो औरो बुढ़ौती में हमरे पप्पा के कुल कहे डारा था। मने जैसे कुछ ना कुछ सगरो टहल कुछ ना कुछ करा करा था ना, तब नजर पड़ जाए। अच्छा ठीक है, तो जात हई, और फोन नंबर दे दियो, आज पिछोरवा खड़ा रहब तोहरे। अब हमसे नाहीं रहा ई सब भाई, हम तोसे बात करा चाहित है रात में। लई हो, लई हो, तू हमें कति इतना करत हो तो तुहे नंबर नाहीं भरा दिया, दिया। आज आ जाए दिया भाई। ठीक है, तो चली था। हाँ, हाँ, जाओ, आ जाओ दिया भाई, हाँ? हाँ, हाँ। बताओ ले, ये हमरे गाँव का लेवंडा हुआ, एक टोक जो कही दियो, मुँह खोल दे तो उसे दुगना देवे तैयार रहत है। और एक जने जौन मिला है हमें, गजब का हुआ है, जैसे हमार बियाह गौन हुआ था, हम भक कत्तई नहीं उनसे करब। हे चंपा, हे चंपा। का हो रे गिरधरिया? उहे आपन टेंगरिया दे देतू, हमरे आज लकड़ी काट जात है। तोहरे बप्पा घरे नाहीं है का? काहे तू हमरे बप्पा पूछत हो? अरे जैसे टेंगरिया के साथ साथ आपन फोन नंबर दे दियो। सुनी था गाँव कोई मिलन का आपन नंबर दिए, बातचीत करे, हमहू करा करो। हे, अब खोपड़ाई पर एक थप्पड़ टनकाई, कौन दहिजरा पूत कहा है, कैसे हम बात करी था? अच्छा लाओ टेंगरिया दे दो, बिगड़ो ना। हाँ तो लाई थे टेंगरी दे दी थे, कल्ले से लेके चला जा, नंबर मांगा था दहिजरू। जान परत है गाँव में हम नाहीं रही थे कि नाहीं जान पाई थे कौन गुल खिलावत ही। रात भर में फोन नंबर बांटे ही, सबसे बात कराई नहीं, हमरे दाई सती सावित्री बन गई। लाओ बहुत दिन होई गए, चंपा क हाल चाल नाहीं लिहन, वो तो अब हमरे लगे फोनवे ओनवे नाहीं करत ही। लाओ अपने लगा के करी। Hello, hello, hello. हाँ हेलो। अरे चंपा। हाँ बोलो। तू हाल चाल नाहीं लेती हो, अब तो हमरे लगे फोनवे ओनवे नाहीं करत हुआ जब से तोहरे घरे आयन। तो कौन सा तू ही लगाई दियल करत हो? देखी थे तू तो कौन कौन दुनिया में खोवा हो। हम कौनो दुनिया में नाहीं खोवा है, हम तोहरे फोन का इंतजार करा करी थे खाली। तू कहलू बप्पा ना जाने, बप्पा ना सुने, बप्पा ना हई, बप्पा ना हऊ। तो हमहू सोची थे कि अब हमरे तोहरे ब्याह के दिन एकदम नजदीक है तो ज्यादा ना परेशान करी, आखिर मिलबू है ये। लेकिन अब नाहीं रहा तो लगाए ना आज अपने। तो ठीक है, लगाए हो तो लगाए रहो। कौन मेरे को बोलत हो? तो आखिर का करी? काहे, कौनो दिक्कत है का? कौनो दिक्कत हो तो बताओ। दिक्कत तो है ही है। बोलो बोलो, कहो चला आई। अरे अभी कहाँ ब्याह से पहले चला आई वो, कहूँ मिलते हो तो हम दे देते 5000 रुपया, अठो अंगूठी लेवे रहन। 5000? हमरे लगे तो कुल 1500 रुपया है, और वो काम कत्ती धरे है। हम जानत रहन तू यह कहबो। अरे तो दिक्कत का है, सदियम तो तुहा कत्ती अंगूठी लेबे करब पहिनियो। अरे हम शादी से पहले चाहत रहन। अच्छा। हाँ, देखो तो 5000 रुपया कहूँ मिलके दे दो। ऐसा ना चंपा ना, हमरे चवन्नी ना जेबी में रह गा है। जतना हम धरे रहन कुल तू मांगत गए, तुम्हें दियत गन। और रही बात जौन 1500 रुपया हमरे लगे धरा है, वका अभी हम अपने मोटरसाइकिल की सर्विसिंग करावक है। और तू जानत है कि मोटरसाइकिल वाइकिल तनी बा छुआ दो मिस्त्री से तो 1000-1500 बुड़ जात है भूजा यस। यार हमरे तोहरे ब्याहे का दौर है, दौरे परी तो का हम सर्विसिंग कराई ली, ठीक रहत ने दूरे आवे जाए के रहत है हमें। कहूँ लोकल में तो चलक ना है थोरे थोर कि ना सर्विसिंग कराई, लंबा सफर में लाग जात है। हम जानत रहन तू यह कहबो, तोहार जब आजू से ही हाल है तो तू बियाह के बाद कितना हमरे ऊपर लुटाइबो। अरे तो अब तू हमार मेहरारू होए वाली हो, हमार परेशानी तू ना समझबू तो के समझी? आय? अब तू हमें दुनिया कानून ना सिखाओ, तोहरे औकाते ना है कि मेहरारू कैसे राख जात है। तो मेहरारू का तो सोचे के चाही। तू आजे से एको शौकवा नहीं पूरा करत हो देखी था, बियाह के बाद तू का पूरा करबो? अरे काहे यस कहत हू, जो नाटी जोरी करबे करब, तू हमार दुख सुख समझबू, हम तार दुख सुख समझब। जब आजे से तू ना हमार दुख समझत हो तब का समझबो? काहे मने जब जब कहे हो तब तब दिया नहीं कितना रुपया तुहा लाग जात है, कहाँ इतना खर्चा करत हू? सारे का मर्द होई के इतना खर्चा हमरे लगे ना आए है। तू मान लो हम तुझसे बियाहवे कइ लियब, तो तू हरदम इतना रुपया, तोहरे ऊपर तो बड़ा खर्चा बैठी। हाँ तो ठीक है, सोच समझ लो। सोच समझ ली? मने ये इतना दिन से तुमसे बतिया करी थी, तुम्हें इतना चाहिए था, और सोच समझ ली। अब मोड़े बियाह एक दिन आएगा तो सोच समझ ली, ये कौन मेरे को बतकही करत हू? ठीक है, रखो तो, हमें तुमसे बतिया नहीं करे है, ना हमरे पास इतना समय है। हेलो, हेलो, ओ देखो काट दी। बप्पा, ए बप्पा, बप्पा, लागत है सोई गए का, लेकिन भवैया हीला करत है, ये कौन में सोता था? अच्छा बुढ़वन का बुढ़ौती में अंगवा हीला करत है, भले सोता। ए बप्पा। का रे चंपवा, इतना गहरी नींद मा सोवत रहन जगाए दिए रे, कैसो कैसो तो हमरे नींद नहीं आ है, भर नींद सोचन सोए तेरी। अरे बप्पा, नींद का मारो गोली फिन सूत जाओ। हाँ, अपने खेती हुए, जब आँख मूंद लो तब आ जाई। अच्छा तो बतिया का है? बप्पा हो, हम बियाह नाय करे है। काहे रे? नाय करे है तो नाय करे है, हम नाय अपन शादी वादी करब। अरे मने ऐसे तू कह दो तो हम करे तैयार हो जाई, तू कह दो नाय करब तो हम ना करे तैयार हो जाई, ई कौन बात भाई? बप्पा, वो लड़का आजे से हमार नाय शौक पूरा करे का शौकिया था तो बाद में का करी? हाँ, तो अब तोहरे दिमाग में आए, हमहू यह सोचे रहन कि कुछ दिन तू ऐसे उनके साथे खेल खाई लो, ऐसे तोहार आँख खुल जाई। बच्चा महतारी बाप दुश्मन नाई होता, जहाँ कुछ जानी सुनी के कहूँ कराना है अपने मन से जहाँ कराना है, लेकिन तू आपन मन दौड़ावती रही तो अघाई गयू ना। हाँ, हम नाई करब बस। अरे तो ऐसे कैसे हम कह दी कि नाई बियाह करब, इतना बातचीत हम उनके बाप से कह चुका है। कह दो नाई करब बस, हम नाई जाए था। हाँ, ऐसे अपने गाँव के लौंडन का पटा कुछ दिन मौज करब, तब बाद में जहाँ मन कही तहाँ करब। महके जाई भूजा छोरे लगे, एको शौक पूरा नाई करी दाँची यारी खाली। कहानी का बरबराई के गए, हमरे थोर सुनातो तो है, आ होई कुछ बरबरानी होई। लागत है कुछ टिन्न फुन्न दोनों में भा है, तब इनका आँख खुला। चलो जब ही जागो तभी सबियरा। गजब का जमाना आइगा है। लड़का लड़की कुछ शर्म अब हइये ना है जुग मा। फटाक से आ कह गई, नाई करब। हम्मै का, नाई करबू नीका है।